रोटिया लिया बूढ़ा, और लिया जल्दी से। नाहीं चाहिए हमें और बाटी। और नकिया का मुने बाटी हो माई, हैं? ए गुटैया, नकिया ते का मुने है? अभी बुढ़ंचो के के बतावे, सड़ल टट्टी खान गन्हात बाटी, नाक नाई दई जात बाटे, ई नाते नकिया मुने है। एतना भक्तिन होई गए बाटी, एतना पावे तब करहिए से सूंघ के खतम कई दिए। भक्तिन बनी है, देखाओ, नकिया मुने है नकिया, कि हमार खाब पियब निहारत है रे, कि कौनो मंतर अंतर पढ़त है? आय घुपटैया। हे बूढ़ा, अब ज्यादा ना बोला, मंतर पढ़े आवत ना, त कहिए नहीं मंतर पढ़ के तुहा हम तोरे ठिकाने लगाए दिया हुआ तन जानियो, मंतर अंतर हमरे नाई आवत है। तब काहे नकिया मुने बाटी हो घुपटैया? काहे नकिया मुने है कि खाबू नाई अब तू आज के बाद गोस मछरी, हैं? नाई खाबू का? अब्बे हमें यहाँ से उठत देरी नाई लागी, अब्बे जैसे उठब ना तैसे चापे बैठ जाबू एक थरिया। हे बूढ़ा, जैसे अपना है मच्छर खौआ, वैसे हमहू के जानत बाटू का? तू गिद्धिन है गिद्धिन, हम नाई है गिद्धिन, हमें नाई खाए का बाटा, तू खाओ, खाओ, और तू से बची ना, तब के और खाई। बड़की आए बाटू एक थरिया हमन का चपई है, एक थरिया का तोहरे पचवा थरिया हुआ, तहारी पचवा थरिया बैठी बाटू, कब से चापत बाटू, पेटवे नाई भरत बाटा तहार, ये नहीं तो। नकिया मुने है ना, ऐसे गन्हात ही, गन्हात तोरे बजुइया में खड़ा हुए नाई पाई मनई, इतना गन्हात ही बेहोश होइ जाई, बेहोश। हाँ, नकिया फतवा ना धरी ना, तब हमहू बेहोश होइ जा, 4 दिन हुआ से नाई आई हमरे, इतना गन्हात बाटू, मरल मूस खान। हाँ, जैसे सड़ा गू 10 दिन का हुए, वैसे गन्हात ही वैसे। अच्छा घुटैया, भतार काटो, जैसे अपना महकत बाटू महकत, मने बूढ़ पुरनिया है, नहात नाई है, तो हम गन्हात है नहीं, हमरे बजुइया में खड़ी है तो नाक बंद किए बाटू। उठ, चली जा, चली जा, ऐसे ना पे थरिया मुँह चप्प से मारा बब्बाई। अच्छा बूढ़ा शांत होइ जाओ, अपन ही शांत होइ जाओ, बड़ी बड़कवा है, समझदार है, शांत होइ जाओ, खाई लो चुपाई मार के, खातो में तोहर लगना लड़े लागत ही। हम लड़त हई कि घुटैया लड़त बाटी? देखत बाटियो, मने बूढ़ पुरनिया है, ठंडी महीना में 10 से 15 दिन होइगा नाई नहायन, तो हम गन्हात हई, गन्हात। अरे अकेल चकुअल होती नाई है, तोहरे लोग ना होती तो हमें लतवा से ढकेल देती मार के कि जा बुढ़िया गन्हात है तो गन्हात। जानी इतनी ये मनबढ़ दीदा के चप्पर हई। अच्छा कुल छोड़ो अम्मा, बताओ, बताओ बड़की जीजी मछरिया कैसन बनाए हैं? बताओ, ये अपने हाथे रच के बनाई हैं। बहुत अच्छा बना बाटे, बहुत अच्छा बना बाटे। खाली तीत होइगा बा तीत। ये जौन घुपटारी बाटी ना, ये पीसे रही ना मसाला, रिरखाई के मारे, रिरखाई के मारे भर दिए वही भर मिर्चा की बुढ़िया ना खा पाई। लेकिन ये नाई जानत ही केतना तीत मीठ रहे। हम खाब त खाब आज मछरी। हाँ, पचवा थरिया हुए, अबहिन पाँच थरिया और खाब। अबहिन और खाबे? हाँ, अबहिन और खाबे। अरे अम्मा, बस कर, बस कर, अब हमनहुन के तनी खाई लेवे दे, कब से थरिया लेके बैठी है। तू कहत बाटू कि जौली हम खाए के उठ नाई जात, तौली केहू खाए के नाई बाय। कब से बैठी है अम्मा, हमनहुन के खाए दे। हमसे बची ना बिटिया चंपा बसंती, तब खायू, खाई लिहू, रसवस तो जरूर बची। हाँ, खाई लिहू चाट पोट कर, और वसे पेट ना भरी तो अपन रीन पोई लिहू जौन खाए के रही। लेकिन जौली का हम उठ ना जाई खाई के, तौली के तोहरे लोग का नाई मिली, केहू का नाई मिली, हम ही खाब पहिले। अरे अम्मा, हम कब से भूखी आई, कब से, 1 घंटा होई गते बैठी है खात के। अम्मा रे, तनी तरस खा, बहुत तेज से भूख लाग बा अम्मा, हमन के ऊपर तरस खा। उही अरस तरस अपने लगे रखे रहो। हाँ, खा पिए तबे तो हमार हाथ गोड़ चली, नहीं तो खटिया धइले तो जौन मेरे के बिटिया पतुआ हैं कि किनारे ना आई हैं, कुलिन किनारे लतवा मार मार के ढकेल दी हैं, ढकेल, समझियो? ई नाते, ई नाते रोज हम गोस मछरी कुल खाई था। हे भगवान, उठाई लिया, उठाई लिया, हमें नहीं, हई बुढ़िया के, बुढ़िया के उठाई लिया। अत्य कई दिए बाटी एकदम से अत्य, जेका कहलिन ना अत्य, बहुत अत्य कई दिए बाटी। हाँ, रोज रोज गोस मछरी, रोज गोस मछरी, ई मेर खवाई करत बाटी कि का बताई। और नहाए का नाम ले ले त इनका फाटी जात है भगवान, फाटी जात है इनका, नहाती नहीं, इनका लगे ना मछियो नहीं बैठा था, मछियो इतना गन्हात बाटी है। तोहन के कौनो बीमारी बाटे का रे मटकी, हैं? कौनो बीमारी बाटे, रही रही के अपन हिम बतुआए लागत है तन्ने? कबो हरियन मुहा कई के कौनो बतुआई, कबो ऊपरा मुहा कई के कौनो बतुआई। ई का हुए तोहन का? कौनो बीमारी लाग हुए तो इलाज कराई लो माई लोग, ई लगवे से बीमारी लेके बैठी रहबू। हाँ भाई अम्मा, ऊपरा देखत रहन कि देखी घाम वाम निकरा बाटे कि नाई, गरम पानी उनी कई दी, घाम निकरा हुए तो नहाई लिया। अरे नहाए के पीछे ना तोह लोग परेशान ना रहा कराओ, समझी कि नाई? नहाए हमार दुश्मन, ई ठंडी महीने में हमें नहवाई है, घाम निकरा रहे चाहे ना निकरा रहे। अब इन हम 15 दिन नाई नहाब तो नाई नहाबाए। आ सुना मटकाओ, मछरी एक कटोरी में कई के रख दियो, अब हमरे थोड़े देर में जब भूख लागी तो खाओ, नहीं तो राती खाब। हो अखरिया दीदी, इतना कुल खाबो करी और कहत बाटी कटोरिया में रख दियो, बादी में खाबे, तो हमने काव खाब रे दीदी? ये मल्ली खाली अपन ही बारे में सोचत बाटी कि देखो कैसन खाऊ खाऊ की है बाटी। का करा जा रे बसंतिया? मांग के खावा जाए, वहीं गुस्सा चाहे पुस्सा है, है नहीं ताओ। भौजी हमने उनका परस दिया एक एक रोटी, ज्यादा नहीं, एक एक रोटी और एक एक करछुल भात बस दे दो, खाई ली है भौजी, भूख लाग बाटे। नहीं रे मटकी, अभी ना परसे, रुक जा, हमें खाई ले दे पहले, हमें खाई ले दे, हमसे बची तब केउ खाई। रुकी जाओ बहिनी, बर्दाश्त की जैसे थोड़े देर और बर्दाश्त करो, उठ जाए तो तोहरे माई के खाई का। हाँ, ई ना जो ना कि तू भूखे रहबू, भूखे नहीं रहबू हमरे राज में, समझियो? ए ललकी, कुछ करत नहीं है ना, जाए के ओसरवा में खटिया लगाई देता हमार, आई था हम खाए के वहीं सोए जाबे, जा। ठीक है अम्मा, जाई थे। ले जीजी, अरे बाप रे बाप, अब जाए के सांस में सांस आए। हलो रोटिया पकड़ा, पकड़ा दादा, जाई हमरे उल्टी जैसे लागत बाटे, जाई हम बड़की जिज्जी उल्टी कैली ता। आ देखना, जाओ जाओ कैले जा दादा, नहीं तो बही कई देबू, डाक पोक देबू, कुल बेकार है जाई, जाओ। हरजइयो क बिटिया उल्टी करिहैं, मने हमरे बगली में खड़ी का होई गई, उल्टियास गई, उल्टियास, उल्टी आई गई है। ए अम्मा खाई, अम्मा ये। बैठी रहबू, खाई देबू कि नाई, कि फेंक देई, फेंक दी मुँहा पे ये थरियावा तोहरे, हैं? भुखासी बाटू बहुत। चुप रहा बहिनी, कहा खाई तोहरे दोनों जन के, शांत रहो, मिली तोहरे लोग के भी मिली, काहे टेंशन लिए हो? अम्मा तू खा जल्दी से खाओ। फुहराओ, बदबू वाली बूढ़ा, एक कराही मछरी चाप के आए के खर्राटा लियत बाटिन, खर्राटा। नहाए ना धोए के, मछरी गोस रोज चाही खाए के। अरे दखिनहा धीरे धीरे, आ काहे टेंशन लियत बाटू? चलाओ, चलाओ, सूती ही ना, खटिया सुधे उठाए ले चला जाए। आ वही बोरिंगिया पे ना, एन्ने लथरा लथरा खूब नहवावा जाए मल मल के। हाँ। हाँ, हमारे जीजी सही कहत बाटू, ऐसे तो ये नहाइहैं नहीं, ऐसे लेके चलो वहीं लथरा लथरा डुबाई डुबाई के मल मल के घस घस के नहवाई दिया जाई। और जब तो 15 दिन और नाई नहाइहैं जीजी, तो अपने दुआरी के जड़ही नहीं, इतना ये गन्हात बाटी जानी। हाँ, हमार जीजी ले चलो ना खटिया सुधे उठाई के। अबहीं तो हमार जीजी लगे जाए के खड़ी रहो तब मालूम पड़त है गन्हात ही। आ नाई तो बाद में कुछ और दिन हो जाई, नाई नहाइहैं ना, तो दूरियो से मनई गुजरिहैं, अइहैं जइहैं ना, तब वो गन्हाइहैं, तब सब जान जाई कि कितनी ये फुहरा है। हाँ, तो चलो, चलो, उठाई लिया जा खटिया, चलो। अरे दादा रे दादा, खटियावा टस से मस नहीं हुअत बाटे जीजी, ई बुढ़िया देखही में पातर चीतर ही, बड़ी चीमर बाय। अरे ललका जीजी, जब दोनों टाइम मछरी गोस हुरत बाटी, ठुसत ही, चापत ही थरिया थरिया भर, त कहाँ जाई कुल? उहे कुल वजनिया बाढ़त बाटे, खाली देखही में बाटी पातर। हाँ, अंदरवा से एकदम तंदुरुस्त ही, तंदुरुस्त बुढ़ंची। अरे बाप रे बाप, उठाओ रे ललकी। अरे दखिनहिया, तहूँ का खड़ी बाटे, तनी मदद कर, जल्दी से उठाई लेके चलाओ, नहीं तो उठ जाई बुढ़िया ना, तो कहूँ के नहीं रह जावा जाई। हाँ, उठा जल्दी से। चल, चल ललकी, जल्दी से चल। अरे बाप रे बाप, बड़ी वजन बाटी बुढ़िया। चला जीजी, चला। राम नाम। अरे दखिनहा, ई का बोलत बाटू? बूढ़ा जिंदा ही जिंदा, मरी नाई है, राम नाम करती हूँ। अरे ललका जीजी, अब सौको ना बुताई दादा, का जनी कब उ दिन भगवान लेके अइहैं। बोल के सौको बिताई ले। हाँ, राम नाम सत्य है। अरे मोरे माई, अरे दादा रे, अरे बाप रे बाप। दादा करा चाहे माई करा, आज तुहें केउ नहीं बचाए सकत है बूढ़ा। खाए के तुहें रोज चाही मछरी गोस और नहाए के नाम पे बाबा जी का ठुल्लू, हैं? बड़ी होशियार हो तू। अरे दादा, अरे दादा, अरे बाप रे बाप, गल जाई, गल जाई हमार दहिया। अरे भाई रे। ए, बड़ी फूल के बनी बाटू, गल जाई दहिया तहार। हैं, जब बोल जात रहा घरा बूढ़ा नहाई ले चलो गरम पानी कई दीत है, तो सुअरा नखरा आवत रहा, नाई नहाबा बहिन, 15 दिन नाई नहाबा उरो। घर दुआर गन्होइबे है, नाई नहाइहैं। बहुत सतावत ही हलवाइन के बिटिया हमें। अरे मेरे। ओ, बू ना करा बूढ़ा, चला, सबुनिया लगाई दिया ही बरवा में, वही बरनिया के नीचे बैठ जा, चला, अब कुल धोवाई जाई, चला बूढ़ा, चला आगे और। अरे मटकी, पता कटी नहीं का, मार डारी हमें। अरे बाप रे बाप, निकाल हमें से, निकाल यहाँ से। कितना ठंड बा रे दादा पनिया, मार डारी हमें ने। ए जीजी, बल्टिया लियो ना, आ इस पनिया भर भर के ना, मुड़ो अब डाल दियो, हर, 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 हर डाल दियो बुढ़न चौकाए। अरे बाप रे, अरे माई रे, अरे बाप रे, भागाओ, भागाओ। कहाँ, कहाँ जाती भाग के? कौनी ओर जाबू? खड़ी है तोहरे अगमे बूढ़ा, खड़ी है। आ तो तुम्हें खूब रगड़ रगड़ के नहवा तार, भूसी छोड़ाई ले भूसी, जतना काई लाग बाटे, फिसलत बाटे देहिया, फिसलत अतना काई आई गया बाटियो। ए जीजी हे, ई ईंटवा से रगड़ रगड़ के बूढ़ा के ना पूरा कइया छोड़ाई दो, छोड़ाई दो। साबुन आबुन से छूटे वाला नाई बाटे। ईंटवा से रगड़ दे पिठिया, पेटवा, गोड़वा, हाथवा, कुल गलवा लवा रगड़ दे जीजी। ला, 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 वही से रगड़ दी, सही कहत बाटे। ई साबुन से छूटे वाला नाई बाटे इनका काई। हाँ, जैसे मछरियन के चोइटा लाग जात है, वैसे एनहू बूढ़ो के चोइटा लाग गया बाटे, चोइटा। ला, रगड़ दे। अरे मटके, मटके में जा रे, जा रे, बड़ा ठंडी लागत है। अरे बाप रे। रगड़ा, रगड़ा जीजी, रगड़ा। अब देखा कैसे कुल चोइटवा छूटी बूढ़ा का। अरे बाप रे बाप, अब जाम जाब, जाम जाब हम, अब बर्फ बन जाब हम, बर्फ। अरे भाई रे, अरे गौवा वाले बचाओ, गौवा वाले। अरे बूढ़ा, गौवा वाले तुहे का बचइहैं? जहाँ लेके आए है ना कि दूर दूर तक कउनो मनई नाई हिन, गौवा वाले नाई बचइहैं तुहे। हे बूढ़ा, मुर्गा खाबू, मछरी खाबू? रोज इन्हें मुर्गा मुसल्लम चाही बुढ़न चौकाए, रोज। ई उमर में मनई ना राम राम भजत हिन, राम राम। आ ये मुर्गा मुर्गा, मुर्गा मुर्गा, मछरी मछरी भजत बाटी बुढ़ैया। हाँ, आ नहाए के नाम पे बाबा जी के टुल्लू टुल्लू बाटाई, नाई नहाइया धइया। आज तो नहवाई दे जीजी अच्छे से रगड़ रगड़ के ईटवा, चाही तो और दो चार ईटा ले आई। तनन का सत्यानाश हुए ले भतान काटिन। अरे माई रे, तना ठंडिया में हमें लाई के बोरिंगिया में नहुआवत बाटी कुलिन। अरे माई रे, मर जाबै, मर जाबै हम। धोखा, धोखा दी है तीनों मिली हमें। हमें सुतले में उठाई के लाई फेंक दी बोरिंगिया में। अरे माई रे, आवा दे अपने बेटवन का कही था। बस कर रे मटकी। हे बूढ़ा बूढ़ भयु काल भयु जीव का, हे बूढ़ा बूढ़ भयु काल भयु जीव का, हे बूढ़ा बूढ़ भयु काल भयु जीव का। भागा, भागा, अरे भैया। आओ, आओ बूढ़ा, देखी त कैसे तू भगबू, आओ, आओ, ये खड़ी है। हे बूढ़ा, हे, भागे का कोशिश ना करो, नहीं तब बहिन दबोट देब बहिन बोरिंगिया में, समझियो? तोरे नाते हमहू तो उतरी है पनिया में, हमरे नहीं जुड़ लागत बा, ठंडी लागत बाटे। हे, हरिया ना जा बूढ़ा, सीध कायदे से नहाई लियो। आओ हरिया। अरे मटकी, मटकी जाए, हमें छोड़ दे, जाए दे, जाए दे, बहुत ठंडी लागत बाटे। हम रोज नहावे, रोज नहावे, लेकिन अभी न मैं जाए दे। पक्का ना बूढ़ा, सही कहत हियो कि नहीं? हैं? खा अपने मछरी गोस के कसम, खाओ कि हम रोज नहाबे। हाँ, अरे मटकी, रोज नहाबे, रोज नहाबे, लेकिन अभी न मैं छोड़ दे, छोड़ दे, बड़ी ठंडी लागत बा। ठीक है बूढ़ा, तू कहत हो तो मान जाइत है, अगर बिहान से ना नहायो ना, तो अबहिन तो तुहे खाली बोरिंगिया में लेके आना, अब की ले जा तालाब में छोड़ी आई तुहे का, समझ लिहू।